हे भगवान, कुल काम धंधा से खलियाई गए। अब रच के बैठ के आराम कइ लेई। बूढ़ा गइन खार उपारे, बुढ़ऊ गयन खार उपारे, तब से हम अपन रच के फुर्सत होइ जाई ना। काम, इतना काम हमरे घरे लाग बा ना कि का बताई। अबे कुल फूल निरावे के बाटइ है, हम फूले में बहुत घास होइ गए बाटइ है। थोड़का पियाज के बिया डाले के बाटइ। अम्मा कहे रहिन कि तनी रच के और ज्यादा ही निराए देतू त पियजिया 3 किलो बिया नवातइ। का करी, हमरे घरे इतना काम, इतना काम भगवान ना कि कुछ समझ में नाहीं आत। हमरे एक जने बाटेन, कबहूँ फोनो ना करत हन आज 3-4 दिन से, 5-6 दिन होइ गए, लेकिन फोन ना कइ सकत हन कि हाँ, फोन कइके रच के हाल चाल तो लइ लेई। का करी, केसे कहवाई, उनकर फोने ना लागत। केहू अगले बगले रहा होते तो केहू दूसरे के लगाई। पता नहीं फोनवा कहाँ धइ देहे हैं कि फोनवा ना उठावत हैं, फोनवा बिगड़ गया बा, ना उठ पावत, कुछ पते ना चलता। केसे कही कवन बात? यही देखे हमरे गाना याद आवता। के पहुँचावे लखनऊ मोर पाती, के पहुँचावे लखनऊ मोर पाती। केहू नाही बाटइ विपतिया में साथी, केहू नाही बाटइ विपतिया में साथी। के पहुँचावे लखनऊ मोर पाती, के पहुँचावे। सास मोरी मारई ननद गरियावई, सास मोरी मारई ननद गरियावई। के पहुँचावे लखनऊ मोर पाती, केहू नाही बाटइ विपतिया में साथी। के पहुँचावे लखनऊ मोर पाती। जेठ मोर मारई जेठान गरियावई, जेठ मोर मारई जेठान गरियावई। केहू नाही बाटइ विपतिया में साथी, केहू नाही बाटइ विपतिया में साथी। के पहुँचावे लखनऊ मोर पाती, के पहुँचावे लखनऊ मोर पाती, के पहुँचावे लखनऊ मोर पाती। केकरे लगे फोन करी भगवान, एक्कौ दाईं फोनवा नाहीं लागत। दिन भर में जहाँ चार चार दाईं वीडियो कॉल करई, पाँच पाँच दाईं वीडियो कॉल करई, हाँ, लेकिन अब ये आज 8-10 दिना होइ गए, फोन लगता ही नहीं बाटइ। अतना जीव छटपटाए छटपटाए के मछरी नियन रह जात बा कि कतहूँ से फोनवा आ जाते, झूठो का फोनवा आ जाते। अब बूढ़ा तीन दाँव पूछनी आज कि करे दुल्हनिया, फोन आए रहल बेटौना का? कहे नहीं अम्मा, फोन ना आ रहा, 10-15 दिन फोन ना आवत हो। का करी, एकदम जियरा जैसे कांटा होइ जात बाटे। केकरे लगे लगाई फोन, माई के बहिन के लगे लगाई, का अपने जीजा के लगे लगाई। हेलो, हाँ जीजा, पालागी। अरे प्रणाम करत ही। हाँ ठीक बा जीजा। बस ऐसे बैठी हूँ। हाँ, खाना वाना खाई हूँ। हाँ, सब ठीक बाटे। हाँ। नाही, वो तो बाइन परदेसइ हैं, दिल्लिए बाटेन। फोन ना करा, 10-15 दिन से फोन ना करत हूँ, फोनवे ना लागत हो। चला ठीक बाटे। नाही, बूढ़ा बुढ़ऊ गए हैं वहाँ खेते में। हाँ, खार उपारे गए हैं। अच्छा, नाही, कौन डर बा? केकर डर बाटे? सास ससुर का डर ही नाही, अ जेकर डर ते घर ही नाही, तो डर हमें के थक बा। हाँ, उहे बात ना, हमें डर के थक बाटे। जीजा, एक बार आवा ना, चला कत्तो हमें घुमाए देना। चाहे कत्तो घुमाए देता, बड़ा घूमे के मन करत है। अरे जीजा, मजे के दिन घूमे होई गए ना, नहीं और ना जा पाए। राखी के जइया रहे तो बूढ़ा कहिन कि अबे धान नाय लगा बाटे, तो धान नाय लगा रहा। आपका दिन खर उपरत बाटे, बहुत काम बाटे, भैंस बियान बाटे, यही से जा ना पावत है। अरे जीजा, बहुत घूमे के मन करत हो। वीडियो कॉल करा। अच्छा। का था? तो तुहूँ तो अच्छे लागत हा, कहाँ तू खराब लागत हा? अच्छा जीजा, एक बार आवा ना, हमें कतौ ले चला, घुमाए देना, हमार बहुत मन कहत है घूमे के। अरे कतौ, जहाँ कतौ मेला वाला लगा होई ना, कहूँ मेले वाला तो घुमाए दा, मेले दिखाए दा ना, कतौ वैसे घूमे लाए बा तो। जीजा आवता ना, चलता ना, बनारस का मानस मंदिर घुमाए देता। सुनी तो बहुत अच्छा लागत है वहाँ का मानस मंदिर का मेला, बहुत अच्छा लागत है। हाँ, हाँ। केकर? दीदी के ना लिया जाबा? तो कोनो बात ना बा, हमें अकेले लिया के चला, तू तो रहबा ना। तो चला अकेले लिया चला घुमाए दा, का जरूरत बाटे दीदिया के ले जाए के? अरे वो तो हम चाहते ही तू हमें अकेले लिया चला घुमा दा। का करिहैं तोहार साढ़ू भाई। जा देता, फोन सोन लगते ना बाटे। जीजा अगर तू मिल जाता ना तो हम इनका भूल जाइत। और का? जीजा, लेकिन अगर हम तो, मतलब, तुमसे हमार बियाह होते, कितना हम ऐशो आराम करित, कितने अच्छे से रहित ना। वह बात ना। अरे जीजा, इनसे ना शादी कइके ना हम एकदम जाना ना, जीजा, एकदम नरक क जिंदगी हम जियत है यार। अरे जैसे इंसान मनई में रहबे ना करत यार, बताई ना, ना बोले के, ना कबो फोन करे के, ना फान करे के, ना कोनो अच्छा होए, ना कपड़ा, साड़ी, धोती, कुछ ना, हम अपने मन के कुछो कइ ना पाई जीजा, ना कतौ हम घूम टहर पाई। अरे जीजा, ये पुराने ख्याल का बा ना, लेकिन जीजा तू बहुत नए जमाने का है ना, बहुत अच्छा मनई है तू। जीजा, तोहरे में हमेशा हमें एक आपन नजर आवत हटे। और का, तोहरे चेहरा में हमेशा अपनापन नजर आता है, लेकिन एकरे में तो जैसे कबहूँ बेगाना नजर ना आवत, आपन के कहे, वो है ना। अरे जीजा, बस सबके मुँहवा पे खाली बस देखा, उनकरे सबके मुँहवा पे, बूढ़ा बुढ़ऊ के उनकरे मुँहवा पे खाली देखा, आपन आपन देखाइत है। और का? जीजा तुहूँ बाटा, कब्बो हम जिंदगी में इन्हें आपन कह ना सकी। और का? तुहूँ बाटा। और का? का भा? हाँ, हाँ। चला ठीक बा जीजा, जब्बे तोहे टाइम लागे तब्बे तू आवा। का करिहीं बूढ़ा बुढ़ऊ, एक दिन घोड़कब ना शांत होइ जइहीं। तो का तू बेगाना है का? तू आपन ना है हमार? हाँ, ज्यादा कुछ बोलिहीं ना, त दइ देब ना जहर माहुर ना, विदा होइ जइहीं पूरी जिंदगी से अपने। और नहीं तो का? तब ए सब अपने जमाने में घूमे टहरेन, कुल किहेन, और का हमार घूमे टहरे के हमार उमर समय ना बाटे? हमें अगर कुछ कहिहीं तो फिर ठीक ना खाए का सोच लेई हमार बूढ़ा बुढ़ऊ। सही बात। अरे जीजा, हमार मइये बाबू पता नहीं का सोच के यहाँ हमार बियाह कइ देन, हमें अच्छा ना लागत रच के वही। वो है ना, एकदम जिंदगी हमार नरक होइ गई एकरे साथे, हम का करी? दुनिया के मेहरारू कुल ना अपने आदमी के संगे घूमत टहरत ही। ई कब्बो ना सोचलिस कि हम्मे कत्तो घुमा दे ले जाए के। कब्बो ना जीजा, जब से हम आए ना, यही बनवत, खियावत, माजत, धोवत हमार जिंदगी बीतत बा जाना। हाँ, ई बुढ़िया जौन है सवतिया बाटे, कुत्तियवा, कुत्तियवा कहत रही कि दू ठे भैंस जियाइ दी। हम कहे हमरे भरोसे जिन जियाओ, अपन वही भैंस जियाओ चाहे भैंसा जियाओ, अपने भरोसे जियाओ। उहै ना, ए मारा जीजा, जहाँ तू रहा था ना आगरा ना, वहीं लिया चलता, हमहू के दो चार महीना रही तब फिर आई। और का? सही बात ना, तोहे डर बा ना हमें डर बा, तो का करे तो? और का ना? जीजा तू हूँ बाटा। डर के मनई कई दिन प्यार करे। और का? प्यार करे तो खुलेआम करे। जीजा, जौन तू आगरा से हमें नायका वाली लिपस्टिकिया लियाए रहे ना, बहुत अच्छी रही, लेकिन खतम होइ गई बाटे, मतलब चुकि गई बाटे। ठीक बा जीजा, बतावा, एक बार तोहसे खाली बताए पे तू कहा था कि तू जौन कहबू हम तौन तोहका ले आए देबै, लेकिन एका कोड़िया के, एका कोड़िया के चाहे जितना बार हम फूकत रही ना, एक चीज हमरे ना बना, कबो जिंदगी में उ चीज का हम सपना ना देख सकी, आवे के कहाँ लूर होत बा। तू है ना। अरे जीजा, हम का बताई यार, खाली बस इन्हने के काम से प्यार बा, हमरे जिंदगी से इन्हने के प्यार थोड़ा बा ना, हमरे बुढ़ियवे के ना त हमरे भतरवे के। हमें तो अच्छो ना लागत जीजा, हम का बताई। लेकिन जीजा, जितना अच्छा तू लागत है ना, शायद इतना अच्छा जिंदगी में केहू इंसान के हम पा ना सके। सही बात। लेकिन जीजा, अगले जन्म में ना हमार आदमी बन के तू ही आया ना। और का, यहो जन्म में हम तोहे ना छोड़ब। तब का, अगला जन्म तो अगला जन्म बा। मतलब ऐसन बात ना बाटे, मतलब ई बात बा, जैसे कि सबके जानकदारी में ना, वैसे तू ई जन्म में तो हमार आदमी रहबे करबा, मतलब छुप छुप के रहबा। अगला जन्म में तो हमार आदमी खुलेआम रहबा। बस हमार कहे के मतलब यही बा। ठीक बा, ठीक बा। जानता जीजा, जल्दी जल्दी बतियाए ना, तब वहाँ बुढ़िया आवत होई ना, जर बुताए देख के। और का? बड़ी जर नहीं बना, जर तू रही बटवे की जनते हैं। जिंदगी भरे से जलत हऊ, खाली जौन कुछ रहे ना अपने बिटिया के सर पसर दे। हमें पहिरे ओढ़े बदे ना एकरे जर जाता, एकरे धुआं फुट जाता, आग ना लग जाता एकरे। अरे हम का बताए जीजा, हमार माई बाबू जान के इहाँ लिया के हमें कह दे। हम ई जानत रहन कि हमार बिटिया पढ़ी लिखी बाटे, हमार बिटिया वहाँ सटे सपरे ना, फिर भी हमार माई बाबू कहे कि जायदा रहे त बुढ़िया बुढ़वा कबो आज ना बिहान सुधर जाइए। लेकिन जीजा इन्हने कबो सुधरे वाले ना हैं, जिंदगी में ना सुधर सकते हैं। चाहे भगवान पिघल के आ जाए, लेकिन इन्हें सुधर ना सकते हैं। सही बात। जीजा चली ना, तब वहाँ आवत है ना, चार बात कहे, बाद में हम रात की की वीडियो कॉल। हाँ, 10-11 बजे रात सब बुढ़िया बुढ़वा सो जाए, तब वीडियो कॉल किया। हाँ जीजा, हमने के प्यार जिंदाबाद रही, चाहे दुनिया भले छूट जाए तो का। और का, I miss you.